हेलो। कौन बोल रहे हैं भैया? अब या सही भैया वैया कहे खोए तो यही लगा जे फोन काट दो, हम प्रेम से बैठी। और सबेरे सबेरे बहनी ना खराब किहो हमार। ए सारे कहिया खपड़ी चाट लिहिन फोन उठाउताय। अजीब बात कर रहे हैं, जब हम आपको नहीं जानते, आपका नाम नहीं जानते हैं, तो और क्या कहें? अरे तो वका पहिले पूछे चाही ना तुहैं। हमार नाव है गजोधर पांड़े, वल्द संकटा प्रसाद पांड़े, वल्द चिखुरी पांड़े, मिर्जापुर गांव, पोस्ट गायघाट, जिला गोंडा। अब अगर चाहो तो तुहैं खसरौ खेतौनी बताए देई, कै बिगहा जोते हन, कै ठो भैंस गोरू पाले बाटेन। जैसे जवन तुहैं जानकारी चाही तवन पहिले पूछो। ई भैया वैया ना बुलावे लागो फोन उठाउताय। अच्छा ठीक है पांडे जी, जानकारी नहीं थी इसलिए आपको भैया बोल दिया है, अब नहीं बोलेंगे दोबारा। हाँ, यह मेर कहो तो बात चली। वैसे पांड़े जी ना कहो, तू गजोधर कहबो तो और सुन्नर लागी। बातचीत से तो आप बहुत ठीक आदमी दिखाई दे रहे हैं गजोधर जी। हमने आपके पास एक बहुत जरूरी जानकारी देने के लिए फोन किया है। खाली ठीकै नाई हन दादा, हम बहुत बढ़िया आदमी हन, एकदम हीरा जानो हीरा, कहूँ दाग नाई बा पूरे देही भरे मा। अब रही बात जानकारी के, तो वका खरती तो हम हरदमै भुखान रहित है, हियरा करित है, सबेरे से लइका जब तक सोए नाई जाइत रात में तब तक अखबार, मोबाइल, टीवी, जहाँ से मिल जाए जानकारी कुल इकट्ठा करा करित है। हाँ, तू फोन कर दियो तो जान लियो कि हमार लॉटरी लाग गए। बताओ, जल्दी बताओ जानकारी। पांडे जी, हम जीवन बीमा कंपनी से चमेली बोल रही हूँ। हमारी कंपनी ने एक ऐसा प्लान लॉन्च किया है ना, जिसको खरीद कर आपकी जिंदगी सेट हो जाएगी, लाइफ बदल जाएगी एकदम से। खाली इसमें एक बार आप रुपया लगा दो बस। तुहू जवन बात कह दियो चमेली जी, रुपया से कहाँ केकर जिंदगी सेट होत है भाई? जब रुपया से लाइफ बदले के होत तो अब तक हमार कब का बदल गए होत, काहे कि हम रुपया सोइत है। इतना रुपया हमरे पास है कि जो हम उमिरिया भर बैठ के गिनी तब न गिन पाइब। बहुत फादिल, जगह जमीन, धन संपदा, सोना चांदी, हीरा मोती, कौनो कमी नाई है। कमी है तो खाली एक अदद मेहरारू के। वही से हमार जिंदगी पूरी तरीके से अधूरी है, चौपट है एकदम से। वकर कौनो जुगाड़ होए तो बताओ, ई रुपया पैसा वाला आल्हा न गाओ भाई। रुपया तो देखे हमार खून सुखाई जात है, काहे से कि हमें अब इंतजार है तो खाली मेहरारू का। अगोरत अगोरत ई जान लियो आँख कटी जात है हमार। बहुत ज्यादा दुखी हन। हमें तो लागत है कि भगवान जस कुल देहे रहे बनाए के हमें हाथ गोड़ दिया पूरा, वैसे हम चला जाबे दुनिया से। अब एक से दो नाई हो पाई। ये ऐसी कैसी बात करते रहे हैं आप गजोधर जी? वैसे आपके पास रुपया पैसा की कौनो कमी है या नहीं है? खेत बाड़ी भी बता रहे हैं, है आपके पास तमाम, तो आपको तो लड़की कोई भी मिल जाएगी, कोई भी आदमी आपके साथ अपनी लड़की की शादी कर देगा। यही बतिया तो कुल कष्टवा है चमेली जी। जैसा लड़किनी हम अपने हिसाब से चाहित है, जवन हमरे हिसाब से चले फिरे, उठे बैठे, बोले चाले। अब जैसा तोहार आवाज हमें पसंद आई गए है, अधिकतर लड़कियन के तो हमें बोलिन बानी नाई नीक लागत सारे कहिया। आज कितना दिन बाद इतना मधुर आवाज काने में हमरे पड़ा है, करेजवा तक तर होइ गई एकदम से। आप मजाक बहुत अच्छा करते हैं पांडे जी। फिर वह उल्टवासी बात कही तू शुरू कर दियो चमेली जी। अरे तू इतना हम मीठ बोलत हू कि हमार खाली कनवै नाई मुँहा मिठाई गए बाय। और काउ कह जाई हम तोसे फादिल। वो सब तो ठीक है पांडे जी, लेकिन जो प्लान के बारे में बताने के लिए हमने फोन किया है आपके पास, उसको तो जान लियो एक बार। ऐसा कैसे बात बनेगी? जैसे हम नौकरी करते हैं यहाँ कंपनी में, अब जो हमारी ड्यूटी है उसको आप पहले सुनिए, बाकी बातचीत तो होती रहेगी। अरे तो दादा, फोनवा पे कुल बताए डरबो, सुनी बात ज्यादा देर दिमाग में रुकत नाई चमेली जी, और कनवा में हमरे है कुछ समस्या, तब भी बहुत देर देर तक सुन ना पाई। जब सामने बैठ के तू समझाइबो, अरे तो एकदम मन में बैठ जाई तोहार सारा प्लान। वही लागे जवन कहबो तवन कइ डारब। तो तू पता बताओ कौने जगह बाटू, फटाका मोटरसाइकिल बैठी झट दे पहुँची तोहरे लगे। बात बात कही हुआ कुछ मामला आगे बढ़ाई, फोने वोने वाला थोड़ा कम समझ में आवत है हमरे। पांडे जी, हम मिल नहीं सकते हैं। जैसे अगर फोन पे आपको प्लान समझ में आ जाएगा तो हमारी कंपनी के लड़के आपके पास जाएंगे, वहीं से कागज वागज आप साइन कर देंगे और आपका प्लान बुक हो जाएगा। मिलने जुलने की आवश्यकता नहीं होती है इस सब प्लान में। और प्लान इतना बढ़िया है कि आप समझ लीजिए जिंदगी आपकी सेट हो जाएगी, ना जीते जी कोई समस्या होगी और ना मरने के बाद कोई समस्या होगी। लड़कियन का सारन का देखे हमार खोपड़ी खराब होइ जात है, उ कोई बात न करो, तू जीव तूर दिहु हमार। अब नाई होइ पाई कौनो बातचीत भाई प्लान उलान के बारे में। तू मिला कहो तो तोहार कंपनी जितना प्लान बनाए है कुल खरीद ले हैं गजोधर पांड़े, खाली तू मिलो बस। सही कह रहे हैं पांडे जी। तो कमने झूठा थोड़ा कहित बाय कुछु, पांड़े जी का जबान जान लो ब्रह्मा का टाँकी। जहाँ जका कह दिहिन उखुड़ी मिलाए का, तो मिलाए जरूर गए हैं, चाहे सारे पाथर पड़ा हुआ वह रोज। हमेशा अपने कहे पर खरा उतरत हैं। उखुड़ी का मतलब का होता है, हम समझे नहीं पांडे जी। उखुड़ी मतलब जैसे कहूँ, जैसे कह दिहन मिलाए का, मीटिंग उटिंग के लिए, रुपया पैसा दिए के लिए, तकरे मौके पर हमेशा हाजिर रहित है। पूरे देहिया में जबनिया तो कीमत होत है, वका हम अबहीं तक मेंटेन कइ के राखे हन। अब आप इतने अच्छे आदमी हैं, आपकी बातचीत इतनी बढ़िया है, तो हम आपसे मिलने के लिए अपने बॉस से परमिशन लेंगे। अगर परमिशन मिल गई तो हम आपको बुलाएंगे जरूर। अभी अगर मगर वाला झाल बीच में न डारो भाई, स्पष्ट बताओ क्लियर एकदम से। हम आपन गाड़ी घोड़ा स्टार्ट करी, फटाका पहुँची अड्डा पर। आप तो बहुत जल्दी में लग रहे हैं पांडे जी। अब का कह जाए तुमसे चमेली जी, तू नाई समझ पइबो। रड़ापा बड़ी गंदी चीज होत है, एक एक दिना पहाड़ लागत है सारे कहिया, घंटवा नाई बितबे आवत। यही नाते थोड़ा हम जल्दी में रहित है हरदम। या कुल मामला में हम अब कौनो विलंब करे नाई चाहित। अरे तो पांडे जी, आज तो संभव ही नहीं है, इसमें 2-3 दिन का समय लगेगा। हमारे बॉस अभी हैं नहीं, वो आएंगे, उनसे परमिशन लेंगे, अप्रूवल मिलने के बाद तब हम आपको फोन करेंगे। ये मान लीजिए इस हफ्ते के अंत में आपसे मुलाकात हो जाएगी हमारी। तब तक तो हमरे घरा वाली कंटैनिया वापस आ जाए, तब का फायदा बा? क्या कह रहे हैं पांडे जी, कुछ समझ नहीं पाए हम। ना ना, कहे के मतलब बहुत ढेर समझे बूझन तू ना बाझो। हमरे दादा का श्राद्ध है भाई, अब वह यही सुकवा शनिचरवा भरे में परी, तो वमहन 300-400 मनई का हम भोजन कराइत है, तब पूरा हफ्तवा हम बिजी रहब। नाई संभव है पाई कौनो मियर में। जब मिलाई जुलाई प्लानिंग हुए तो आज संझा भरे में बता दियो। जौने काल ही हम हिसाब से आए के अपन टाइम पर मिल जाई। बहुत ढेर खींचे ऊंचे फायदा नाई है, फिर रुपया उपया हो जाई खर्च और समस्या जाई बढ़ी। ऐसी बात है तो आपके लिए कुछ ना कुछ हम जरूर करेंगे पांडे जी, कोई ना कोई प्रबंध करके आपसे कल हम मिलते हैं। कल सुबह 9 बजे आप पहुँचिए, हम लोकेशन भेज दे रहे हैं आपके मोबाइल पर, वहीं पहुँचना है आपको। हाँ, अब तू किहू हमर दई वाली बात, भेजो फटाका लोकेशन। एक दाईं तू गजोधर पांड़े से मिल लेबो ना एक आध 2 घंटा खत्ती, तो तोहार जिंदगी बन जाई एकदम। अब गारंटी ले लो हमसे एकर। ठीक है पांडे जी, तो हम रख रहे हैं, हम आपको लोकेशन भेज दे रहे हैं, समय पर तैयार रहिएगा। और हाँ, पैसा वैसा ले आइएगा। पैसा टेंशन लेबे न करब चमेली जी, रुपया पैसा तो पांड़े जी के एक उंगरिया में इतना जांगर है कि जहाँ जाए धइ जाए तवन पूरा जिलवा खरीद ले खड़े खड़े वहीं। ठीक है पांडे जी, अब रखते हैं, अब तो कल मिलने के बाद ही पता चलेगा कि आप क्या क्या खरीदते हैं। रख रहे हैं। तू अबहीं गजोधर पांड़े जान कहाँ पाए चमेली जी? पहले मिलाओ तो सही एक दाईं, ओकरे बाद तुहें थाह लागी तू गजोधर पांड़े का पहिरावत हो कि पांड़े तुहें पहिराए देत हैं। पांड़े जी चुरई झुरवा हैं, ऐसा थोड़ा गजोधर बन गए हैं। अरे पांड़े जी, मन फैला नाई बाटी का घरा आजकल? अरे यही तरह तना सुखी बाटन काका, वह 4-5 रोज खत्ती गए बाटी नैहरे, उनके दादा के सराध है, तो जैसा अब फ्री बाटन तब तुहू का नाई नीक लागत का हमार खुश रहब, हैं? ससुरे कहिया 2 मिनट बतुआए शुरू नाई कहन कि पहुँच गयो जमराज घर। नहीं, हमें लागत है कौनो महिला के फोन रहा काका, बहुत देर से बहुत हँसी हँस बतुआत रहे पांड़े जी। अब यह तोहरे सब दाई दीदी न बनाओ, यह मामला में उंगली तो करबे न करब। काल जब काम सिद्ध हो जाई तब लौट के आए, तब सारा माजरा तुमसे सबसे बताई। अबहीं हमें व्यवस्था में लागे दियो। अरे हम डरान रहे तो कहूँ बाझ न जाओ, बाकी ठीक बात, तोहार जिंदगी हुआ, जहाँ मौज काट पाओ तहाँ जाओ काटो, जाओ भैया जाओ। ई दुई दुई जनी आए बाटे चमेली जी। आज गजोधर पांड़े का तकदीर खुल गए। हुआ चाहे जौन, लेकिन बहुत नीक करसी हम टारे रहन पिछले जन्म में। जब से होशदार भयन है, तब से मौज काटित है सारे, कहिया कौनो गिनतिया नाई है। तब कहो चमेली जी, जैसे कुछ नाश्ता पानी जब कई के आए हुओ, तब तो भाई प्रोग्राम शुरू कीन जाए। और नाई खाली पेटे तो भजन नाई हुआ, प्रोग्राम कैसे हुई? तब वह हाल में पहले नाश्ता पानी के व्यवस्था करी जाए के। नहीं नहीं पांडे जी, नाश्ते वास्ते की कोई जरूरत नहीं है। नाश्ता हम लोग घर से ही करके चले हैं। बस आप ये बताइए कि जो प्लान के बारे में मैं डिस्कस कर रही थी फोन के ऊपर, वो पैसा वैसा का बंदोबस्त करके आए हैं कि नहीं आए हैं? ओ, गजोधर पांड़े से रुपया के बात कही? यार, तू बहुत छोट जीव के मनई बाटी, हमें लागत है। गजोधर पांड़े माने बहुत कुछ है, नौवे काफी बाय। तू खाली मुँह से बोल दियो कितनी रकम चाही, 5 मिनट के अंदर पेश कर दिया यहीं। हमको तो नहीं दिखाई दे रहा है कहीं पैसा वैसा। मने तोहार आँखी हुए कि बटन, हैं? कहाँ बतुआत बाटी? तोहरे कम बिलगात है? रोलेक्स पहिरे हन, Rolex, 24 carat gold, pure gold. यक्कै घड़ियवा 24 लाख रुपया का है। तीन ठो हीरा के अंगूठी, 10 तोला का सीकड़, 5 लाख रुपया के बुलेट। मने हियाँ हन करोड़ों रुपया, हम जहाँ चलित है तहाँ करोड़ों के आभूषण पहिर के चलित है। तू मामूली मनई समझ लिया हमें? देखा ही है, कौनो कदरे नाई है। जमींदार हूँ, जमींदारे के फैमिली से हूँ, सैकड़न बीघा खेत जोते हूँ, कौनो ऐसा ऐरा गैरा आदमी समझ लिया है तुमने? रुपया के बात न कह देना, नहीं तो बहुत भारी बवाल हो जाएगा, पिटकोप आ जाएगा गजोधर पांड़े को। नहीं नहीं, इसको अभी समझ नहीं है चीजों की। घड़ियवा हमको भी दिखा दीजिए पांडे जी, जो पहिर के आए हैं। मने भूखे भजन होत है, कौनी मेर बात बतुआत बाटे तू? हम जवन देखे आए बाटेन, जब तक ओकर दर्शन नाई होइ जाई, तिरिन नाई देखाई तुहैं। एक दाईं आत्मा तृप्त होइ गयो जो गजोधर पांड़े का, तो कहबो तो यहीं बैठन बैठे ताजमहल, लाल किला देखाई देब। घड़ी घोड़ा तो बहुत छोट चीज कह दियो तू। ठीक है पांडे जी, जब आप मन बना चुके हैं तो पहले आप ही का काम कर देते हैं, उसके बाद आप हमारा काम कीजिएगा। चलिए, चलिए यहाँ से। हाँ, तो मने ओमहन कौनो शंका थोड़ा है, गजोधर पांड़े बहुत ऊंची चीज है, उन्हें गच्चा दइ लिया, छोटी मोटी बतकही नाई हुए। चलो, चलो, चलो। दीदी, चेन, अंगूठी, मोबाइल और जितना कुछ इसने रखा था जेब में, वो सब ले लिया है। अब इसका क्या करना है, ये बताइए। जो कुछ करना हो जल्दी करिए, नहीं तो होश में आ जाएगा तो चिल्लाना शुरू कर देगा नालायक ये। ऐसा कैसे होश में आ जाएगा? खोपड़ी जौन धा पटके 4-6 घंटे इनको होश नहीं रहेगा। रुको थोड़ी देर, डॉक्टर घुंघरू को बुलाए हैं, इनकी किडनी भी निकलवा लेते हैं ना। इनके शरीर में जो जो चीज ऐसी है कि निकालने के बाद भी ये जिंदा रहेगा, वो सारा निकलवाए लो। फिर दोबारा थोड़ी मौका मिलेगा, दोबारा कभी ये फंदे में नहीं आएगा। अभी जो कुछ करना है यही कर डालते हैं। डॉक्टर घुंघरू हाजिर है मैडम, बताइए क्या करना है इसके साथ में? तुमको नहीं पता है क्या करना है? बार बार एक ही चीज बतानी पड़ेगी। इसके शरीर में जो कुछ भी जरूरी चीज है जो बिक जाती है, सारा निकाल लो। बस कोशिश करना कि मरे ना, ऐसी कोई चीज ना निकालना कि मर जाए ये। जिंदा छोड़ देना, इंजेक्शन इंजेक्शन लगा देना, जिससे जब ये होश आए तो अपने घर चला जाए। बस मैडम, असल में क्या है, इजाजत लेना जरूरी है ना। अभी लो, 10 मिनट के अंदर इनको खलिया के अलगे कर देते हैं हम। चलिए, भगवान का शुक्र है कि आपको होश आ गया। तो अब ये बताइए कि आप उस सुनसान जंगल के अंदर कर क्या रहे थे भाई? हैं? आपको बांधा किसने? बोलिए, बिना बोले हम कोई एक्शन नहीं ले पाएंगे। आपको कुछ ना कुछ बताना पड़ेगा कि आपको कौन पकड़ के ले गया, कैसे आप वहाँ पहुँचे और आपकी इतनी दुर्गति किसने की? हमरे कुछ याद नाई है साहब, कुछ ना, तिरनिया नाई याद है। खाली यतना सुध बाय कि हम बुलेट लइके घर से डंडियानन है, वो कौनो अद्धा हमरे खोपड़ाई में आके लाग है, बस एकरे अलावा कुछ नाई याद है हमरे। साहब, बोले नाई पाइत है हम। देहिया में जाए जगह है, कुल बहुत पिरात है, बेतहाशा दर्द है साहब। बलकारो न नाई, प्राण निकल जाई हमार। बाय पांड़े, अगर मनफैला का तू डरात हो, वसे न बोल पावत हो, तो निश्चिंत होइ जाओ। काहे से कि मनफैला बेचारो तुहैं खरती बहुत परेशान बाटी, बहुत ज्यादा। आज 5 रोज होइ गए तुहैं बेहोश भए। यह बेचारो यहीं बैठी बाटी, न खाए हैं, न पिए हैं। हम तो मतलब यह मेर कहूँ देखबे न किहन कौनो मेहरारू। तुहैं खरती मने रोवत रोवत इनके बेचारो के आँख कट गए है। तब यन्हैं न डराओ, तू बताए जो न जौन तोहरे साथे भय बाय, इहौ केहू और के साथे हो सकत है भैया। तोहैं आपन न चिंता है, कौनो बात नहीं, बाकी जनता जनार्दन के सुरक्षा भी जरूरी है। यही से एका साहेब के समाने कबूल देउ भइया। सही कहत ह चिरौंजी काका। मनफैला, तू 5 रोज से यहीं बैठी बाटी, बताओ यार, हम यही लायक मनई हइये हन, हमें यही मेर मिले के रहा? मार तो डरबे नाहीं किहिन कुल मिली होए, मार डारे होती यही लगा रे, हमहू के मुक्ति मिल जात है दुनिया से। ना, बिल्कुल सही बात है, हमहू दुउ जने यहीं रहन। पिछला 4-5 रोज होइ गए, आँखी पे आँख नाई धरिन हमन फैला। अब या साहब, ई कुल कहानी किहो बाद में तू पांड़े। साहेब सुबह ठाढ़ बाटे, यन्हे सारी डिटेल लिखवाए पढ़वाए दियो, जौने ये जाए ओकर जांच पड़ताल करें। भाई, और केहू साथे ना घटाई घटना ना, पांड़े जी, नोट करा। मनफैला तुहें कुछ नाई कहिहैं, कहा हम कसम खाइ ले, नाई कहिहैं कुछ। अब साहेब, बहुत ढेर तो हम नाई जानित है, लेकिन हमरे लगे फोन आए रहा 7-8 रोज पहले, एक ठो लड़किनी का, उ कुछ इंश्योरेंस फिंश्योरेंस बेचे कहत रही। तो भाई, अब जैसे लड़किनी के मामले में हमार थोड़ा मना बदल जात है, वही हिसाब से हमने बातचीत किहन रहा, तो ओकरे अगले रोजिया उ मिले के बुलाए रही साहेब। चला गयन हम। अब जैसे लड़किनी वाला मामला रहा तो अकेले चला गयन। अब दुई मिली आए रही साहेब, वही मा से एक ठो गरार रही, वह अद्धा मार दिस रहा हमरे खोपड़ाई पर। ओकरे बाद वे कुल हमरे साथे काव काव किहिन, हमें कुछ नहीं पता है, लेकिन ना तो हमें लगे मोबाइल है, ना कौनो साथ सामान है, कुलिन चला गए साहेब। काव कह दई तुमसे, हम लुट गयन, बर्बाद होइ गयन। अरे तुहई खाती हमरे दुनो लड़के हम मने रोत रोत परेशान होइ गयन। तू चाहत का हो आखिर? 50 के अवस्था पहुँच गए, अब तो हथिल होइ जाओ कि एकदम खत्म कइ देबो सबका। हाँ? जवन गए ओकर चिंता छोड़ो, जवन है वका देखो पांड़े। उ तो कुल ठीक है, लेकिन तोहार पेटवा ओटवा के फाड़ डारे रहा पांड़े जी? तोहरे पूरे देहिया में कई जगह चीरा फारा रहा, तमाम टाँका टोंकी लाग रहा। ई कुल आखिर तोहरे सथवा का किहिन, समझ में नाहीं आए हमरे। क्या जाने काका काव किहिन, मुड़वा पर धवा पटके के बाद हमरे कुछ नाहीं याद है काका, काव बताइ जाई। पांड़े जी, तुम भी कम कलाकार नहीं हो, हमको लग रहा है सारा खेल तुम्हारा ही रचा हुआ है। ये दुनिया बहुत आगे चली गई है भैया, अब अगर जरा सा चूके तो मतलब जिंदगी से हाथ धोए लोगे। हमको लग रहा है कौनो अंग तस्कर वाले ग्रुप से तुम्हारा टकराव हो गया था, उसने तुम्हारे शरीर के जो भी जरूरी अंग थे निकाल पकाल लिए हैं। केवल वही काम चलाऊ अंग तुम्हारे अंदर बचे हुए हैं। ठीक है, फिलहाल हम ले चलते हैं तुमको, उनका हुलिया कुछ बनवाते हैं, पहचान करिए आप, उसके बाद कार्रवाई करते हैं। लेकिन तो यार कम से कम कुछ तो बुद्धि विवेक का यूज करो, हाँ? तुहूँ गजबै बात बतुआत हो साहेब। पांड़े जी का दिली ख्वाहिश पूर करे खातिर ये पता नाहीं का कर डारे। 50 के अवस्था पहुँचत बाटे, लेकिन अबहीं जो जरूरत पड़ जाए तो हाथी पे सीढ़ी लगाए दिए। बहुत बड़े खिलाड़ी आदमी हैं ये। चौहद्दी में 10-5 किलोमीटर चारों लंग कौनो यस काम नाई बचा है जौन ये कै ना डारिन हुआ है। अरे अब रहा दियो चिरौंजी काका, जवन किहिन तवन कइन डारे बाटे, कौनो मेर इनका जियरा बच जाए, यह बहुत बड़ी उपलब्धि है आज के डेट में। मनफैला, तू हमें यतना मोहात हो, हम जानी ना पाएन आज तक कि तू हमें यतना मोहात बाटियो। बहुत बड़ा मिस्टेक होइ गए हमसे, अब का करी, हमरे तो कुछ समझ नाहीं आवत बा। हे राम। जब आज तक कबो तू घर के लंग देखबे न किहो पांड़े जी, अपने मेहरारू लड़कियन के फुटही निगाह नाहीं देखो, त तू का जान पाओ कि के केतना मोहात है। मैं घर में इतना बढ़िया तोहरे सब कुछ बा, ओकरे बादो तू बहिरे कटिकहा कुकुरे छुछुआते रहत हो हरदम। अब तैका ठंड धइ लियो पांड़े जी, नाहीं अब कक्कौ झटका तोहरे अब लाग गए, तब सीधे अयोध्या घाटे पे जाबो, एका हमार कहा तू लिख के धइ लियो कहूँ। मने यहू हाल पर अबहूँ काका, अब नाई, मर जइहौं, भजइहौं ना। मेहरारू जात पर हमें पहले भरोसा नाई रहा, अब एकदम से उठ गए। अब खाली अपने एक मेहरारू पर भरोसा रही, बाकी केहू लंग घूम के ताकब नाई, चाहे ससुरे के जन्नत से उतरा होए केहू। बस आजै आखिरी रहा काका। चलो, कम से कम एतना धन, एतना कुल नुकसान के बाद तोहरे एतना समझ तो आइ गए। ठीक है भाई पांड़े जी, जवन कहत हो, जो अपहर चल ले गयो, तो वहू बहुत जिंदगी बची बाय। ठीक है, तो मैडम, हम चल रहे हैं अब। अगर इनको कुछ याद आ जाए, आगे कुछ पहचान वहचान बता पाएँ, तो हमको फ़ोन करिएगा, हम आगे की पड़ताल जारी रखेंगे।